अरे भाभी जी, ई कौने कूली के तू पकड़ लिए हऊ? बहुत बोलत बा, एकदम मार दिमकिया जान ला कि एकदम चाटी डालत बाटे। इनके चुप कराए ला हम बता देत बाटी। सारे नहीं तो हमके कूली ते बोलबे। चल रे चल, एकरे दुकान पे सामान वामान नाई लेके बाटे ही है। नहीं, अब 1 मिनट रुके के नाई बाटे, चल। अरे भैया पूछो ना, ई बार तो भैया ठंडी इतना कड़क के पड़ रहा बा ना, ऐसे मन करत बा खाली से धूपे में बैठा रही। पानी के पास तो जाए के तनिको हिम्मत नाई करत बा। और सबके भैया देखी था, हाय काम, हाय काम, यही सब लगा रहा था दिन भर, कामे काम। हम तो भैया पहले आपन जीव देखी था, पहले जीव बचा रहे भैया, काम धाम तो होते रहे। पहले ही मारे हम घाम कादे से लाई लेते, फिर बाद में जौन काम धाम रहा था तब होत था आपन। अरे झिनकुआ के बप्पा, तू घाम लेत बाटा? बतावा, हम तोहे पूरे गांव में हेरी नाय, तोहार कतौ पता जाता चलत बाटे नाय। और देखा, घर के पीछे बैठ के तू आराम से घाम लेत बाटा। तब का करी, तब का करी रे मोटकी? चली हमहू सब जनी नहीं ठंडी में अटक के मरी का? इतना हमरे पौरुख नाय बाटे, समझू कि नाय? जे जौन काम करत बा सबके करे दे। हम पहले घाम ओम लेब, जब हमार गोड़ बढ़िया से काम करे लगे तब जौन मन कहे तौन काम करब। अबे हम घाम लेते, अबे कुछ बोल ना, हमें घाम फाम ले दे। अरे झिनकुआ बप्पा, एमन गुस्सा करे वाली कौन बात बा? आखिर तो भैया हम तोहे कुछ बोलबो ना करे ना, तू घाम ना ले। अरे तू घाम लेते, तू घाम ले बैठ के आराम से, जब हम तोहे कुछ बोली तब तो बोला। आजकल तू बहुत जरत है हमरे ऊपर, का बात बा? आजकल ना मोटकी, ते कुछ ऐसे बातें बोल देत बाटे कि हमरा गुस्सा लग जात बा। ये देखा, हम कुछ बोलत बाटी नाय, बेमतलब के हमारे ऊपर गुस्सा उतारा जिन, हम बता देत बाटे ना। जब हमार गुस्सा चढ़ जाए ना, तो जान ला कि हमार गुस्सा उतरबो न करे जल्दी। तोहे तो अच्छी तरीके से पता होए कि हमार जब एक बार गुस्सा चढ़ जाता है, तो उतरे कितना मुश्किल हो जाता है। यही मारे हम कहत है कि हमसे झगड़ा करा, सोच समझ के करा, हम बता देत बाटे। अरे महारानी, तू माफ करा, तोसे तो अच्छे अच्छे लोग हार गए हैं, ये तो हम बाटे, हम कौने खेते के मूली है? हाँ, तो यही मारे कहत बाटे, कोनो भी बात हमसे बोला करा, बहुत सोच समझ के बोला करा, ना तो कोनो अंड संड बात हमरे दिमाग में अगर लगी जाए एक बार ना, तो उतरे बहुत मुश्किल हो जाए। हम बता देत बाटे तोके। अरे महारानी, चला गलती होइ गवा हो, माफ करा हमें और बतावा कि का काम बाटे, कितना बिना हमके ढूंढत बाटू कोने तरे। अच्छा, बहुत सही कहत बाटा, माने अगर कोनो काम रहे तबे आदमी तोहे हेरे है, वैसे तोहे ना हेरे। अरे मोटकऊ, आज के ना बहुत पहले से देखत बाटी तोहे, ऐसन कोनो चीज होए ना सकत कि बिना काम के तू हमके हेरा। अब बहानेबाजी तोहार अच्छा ना लगे, हम बता देत बाटी, का काम बाटे, सीधा सीधा बोला हमके। अरे झिनकू बप्पा, अरे ओइसन कोनो काम तो नाय रहन। अरे बाजारे वही चले के रहन, थोड़ा खरीदारी उरीदारी करे के रहन। खरीदारी? कौन खरीदारी? अरे कौन खरीदारी करवइया हो भैया? अरे कुल सामान तो गजा बाटे। अभी 5 दिन पहले गए रहे बाजारे, जौन जौन सामान घटा रहन, लिस्ट बना के तो देहे रहू, पूरा के पूरा लिया के गाजे ही घरे में। अरे पाँचे दिन में ऐसन का बात होई भैया कि फिर सामान घट गवा? अरे तो लिस्ट बनाए के देहे रहे, तो घरे के सामान रहन ना। अरे तो हमहू के तो अपनो तो सामान लेके बाटे। अरे मोटकऊ, तू कौन सामान लेवइया हऊ हो? अरे तोहे का बात बताई कि का लेक बा, का ना लेक बाटे। अरे उ लिपस्टिक लेक बाटे और कंघी लेक बाटे और कुछ मेकअप वाला सामान लेक बा हमके, और का। अरे मोटकऊ, तू इतनी गोर खुदई बाटू, तू का करबू हो मेकअप वाली सामान लइके? अरे उ तो हमें पता बाटे कि हम गोर बाटबे की ही, लेकिन का बात बताई, इन्हन बेचा ना थोड़ा मध्यम होइ गई है। असल में खेतवा तो हम कमवा में ज्यादा कर लेते रहे ना, एक मारे हमार चेहरवा थोड़ा और उतर गया बा, एक मारे कहत बाटे। अरे अयो बगलिया वाले हमें दो तीन लोग बोल चुके हैं कि बड़की जिज्जी कैसन तू सांवली हो जात बाटू। एक मारे सोचत बाटी थोड़ा मेकअप वाली सामान और लइके ना मेकअप कर ले, थोड़ा चेहरा पर लाइट आ जाए, लाइट। जेबा में 1 रुपया नाय बा। हाँ, ठंडी सीजन चलत बा, वैसे सरवा ठाला चलत बा, काम धंधा मिलत बाटे नाय, तो बस मेकअप मेकअप लगा बा। ये खाली शौकीनी करा, और पैसा कहाँ से आए, ये सब तो तोहें पता बाटे नाय। ये देखा, तोहार बहुत हो जात बा, हम बता देत बाटे, हमके लियाई चलबा कि न लियाई चलबा? यस और नो के उत्तर दे, हम बता देत बाटे। कब्बे से आराम से समझावत बाटे, समझ नाय पावत बाटे। अरे ते समझत नाय बाटे। अरे लिया के चले के बात नाय बाटे, लिया के त मान ला हम चलबे करित, लेकिन पैसो कौड़िए त रहे चाहे न। ई टाइम हम खुदे भिखारी बना ही, जेबा में 1 रुपया नाय बाटे। देखा, ओकर हम कुछ जानित नाय, तोरे पास पैसा रहे चाहे ना रहे। हाँ, हमें तो भाई अपन खरीदारी के लिए हमें अपन सामान चाहे। अब तू पैसा कहाँ से लियावत है, कहाँ से ना लियावा, वो तू जाना। और हाँ, एक बात हमार कान खोल के सुन ले, अगर आज हमार खरीदारी न भवा, तो जान ले कि घर में बवाल होए बवाल, खाना एको टाइम बने ना, हम बताइ देत बाटे। चला महारानी, ठीक बाटे, हम चाहे जैसे कर्जा लइके, चाहे उधार बाढ़ी मांग के केहू से, तोहार हम खरीदारी करवा देब। बस अब हमके चुप मार से घाम लेइ दे, पगलवावा ना हमके। करबा बाद में उहे कमवा, लेकिन तुहें चार बात बिना सुने समझ में आवत नाई। अगर यही बतिया तू पहले कह देहे रहा होता, तो का करे इतना झंझट होता? मारत एकदम नरक मचा के रख देता, नरक। हम जात बाटी तैयार होए, आवा चला, तुहूँ तैयार होके चला बाजारे चली, आजे लेके बाटी हमके। हाँ, हाँ, चल, चल, तै तैयार होत रहो, हम आवत बाटी, चल। का बताई भइया, जिंदगी तो हमार एकदम नरक होइ गयो बा, नरक। अरे लइ लो भइया, लइ लो, लिपस्टिक लाली लइ लो, ऐसा सस्ता लाली किसी दुकान पे ना पाओगे। एक बार जाओगे, बार बार पछताओगे। लइ लो भइया, 100 रुपया में दो लिपस्टिक। अबे सारे, जब तोर लाली लिपस्टिक दिखत बा, आखिर ते रास्ता में लेके खड़ा बाटे, तो एमन चिल्लाए के का बात बाटे? का आदमी सब आन्हर बाटेन, जौन ते चिल्ला चिल्लाए बतावत बाटे? अरे भइया, हमार चीज हो, हम चाहे चिल्लाए के बेची, चाहे बैठ के बेची, एसे तोहसे का? चिल्ला चिल्लाए के दिमाग खराब कर देत बाटा और कुछ नाई। का 100 रुपया के दो लिपस्टिक चिल्लाए तोहे जरूरी बाटे का? अरे लेके बैठा रहा, जेके लेके रहू खुदे ले। ए बड़के बप्पा, तू बहुत गलत बोलत बाटा, हम बताइ देत बाटी। अरे उनकर सामान हवे, चाहे हम चिल्ला के बेचें, चाहे बैठ के बेचें, चाहे सोई के बेचें, ओसे तोहसे का? ए कलुआ, ते जहाँ खड़ा है ना, वहीं शांति से खड़ा रहो, हम बताइ देत बाटी, दिमाग ना खराब करे हमार। अजीब आदमी है यार, ऐसन आदमी हम जान ला कि पहली बार देखे अपने जिंदगी में। ए झिनकू बप्पा, तू सामान खरीदारी करे आए है कि बहसबाजी करे आए है? हमके तू बताइ दे, हमके सामान वामान ले देबा कि खाली तू बहसीबाजी करबा? तू आबा पीछे, पहले हमें आगे जाके सामान वामान देखे दा, का का सामान लेहे हैं। तोहार बस चले तो दिन भर खाली बहसीबाजी करबा, संझा हुई जाए तो कहबा चला घरे, बहुत टाइम होत बाटे, खाना पीना बनावे बाटे। हाँ, हाँ महारानी, तू तो बहुत ठीक कहत बाटू। अब देख ले, ना तू आपन लाली लिपस्टिक ना खरीद पाबू। अरे बड़की अम्मा, हमके एक बात ई नाहीं समझ में आवत बा कि फले के दुकान पे कब से लाली लिपस्टिक बेचाए लगा, हमें तो ये नाहीं समझ में आवत बा। पहले तो देखत रहे खाली एन फल बेचत रहे, अब तो देखत बाटी लाली, लिपस्टिक, पाउडर, क्रीम, तेल सब के सब बेचे लगा बाटेन। का बात बा? अरे बेटा, का बताई तोहके, ये जान ला कि ठंडी के सीजन में ना फल वल केहू खात थोड़ी ना बाटे। दिना के दिना भर ऐसे लेके बैठा रहित है, 1 रुपये के बोहनी होत ना है। हम सोचे कि भइया कम से कम ई कॉस्मेटिक वाला सामान थोड़ा बहुत लेके रोडे किनारे बैठ जाब, तो मान ला लेडीज जौन आवत हिन, उन्हन लेबे करत हिन बराबर। एक मारे में हो लाली, क्रीम, पाउडर ई सब बेचे लगे और फले वले के बिक्री बाटे ना ई ठंडी में। हमके ई बताओ भइया, तोरे पास कौन कौन face wash, cream, powder, lipstick, तेल ओल बाटे कि ताकि हम लगाए के बाद एकदम चमके लगी? अरे भाभी जी, आप टेंशन ना लीजिए, ई तो हम ऐसे थोड़ा बहुत रोड के किनारे लेके बैठा है, अंदर तो हमरे पास बहुत बड़ा गोदाम बाटे। अगर आपके ये पसंद ना आवे ना तो चला अंदर, आपके हम दिखाई दी, पूरा के पूरा गोदाम बाटे, जौन कहीं वही आपके हम दे देब, का दिक्कत बा? का बे ससुर के नाती, भाभी जी बोलत बाटे? अबे बहन जी ना बोल सकते तैं, हैं? जब देखा तब भाभी जी, भाभी जी, बहुत शौक चढ़ी है भाभी जी बोले के तोके। अरे भाभी जी, ई कौने कुली के तू पकड़ लिए हो? बहुत बोलत बा, एकदम मार दिमकिया जान ला कि एकदम चाटी डालत बाटे। इनके चुप कराइल हम बता देत बाटी। सारे नहीं तो हमके कूली ते बोलबे। चल रे चल, एकरे दुकान पे सामान वामान नाई लेके बाटे ही है। नहीं अब 1 मिनट रुके के नाई बाटे, चल। अरे भइया, इनके कूली ना कहा हो। अरे ये कूली थोड़ी ना है, अरे हमार हस्बैंड है ना, हस्बैंड। तू तो भइया कूली बोल के इनकर इज्जत बेकार कर देबे। अरे बोले दे बड़की अम्मा, बोले दे, इनकर कौन इज्जत ही बाटे। ए कलुआ, ते बहुत मजा लेत बाटे अपने बड़के बप्पा के। अरे ये ते मजा ले लेत बाटे ना, जब घरे चलबे तब उन तोर कसर निकली ही। ले ले भइया, ले ले जा मजा सब लोग मिलके, कबो हमारो जब चांस मिले ना तब हम बताउब। और एक बात हमार सुन ले, एकरे दुकान पे सामान तो नाहीं लेक बा, चलिए हम बताई। इनके हम कूली देखात बाटी, कूली, बड़ा बिचवैया भा हन। अरे नाहीं भइया, अरे नाहीं भइया, अरे गलती होइ गवा हो, अरे हम नाहीं जानत रहे, अरे माफ कइ दा, हम माफी मांगत बाटी तोहसी। अरे समनवा यहीं से लइ लेहा, हमें नाहीं पता रहन भइया, नाहीं तो हम आपके कूली बोलबे ना करित। अरे बहुत बड़ी गलती होइ गवा हमसे। लइ ला, लइ ला, आपके हम सामान ही जान ला कि सस्ते में दइ देब, लेकिन कहीं और से ना ला, यहीं से हमरे दुकान से लइ ला सामान। अच्छा, ई बताओ कि ई लिपस्टिकिया कैसे देबो? इतना महंगा तो हम थोड़ी ना ले पाउब। अरे भाभी जी, आप टेंशन काहे को लेत बाटिन? जहाँ 100 रुपया के दू ठे देत रहे ना, अब ये जान ला कि 100 रुपया के चार ठे देबै। ए झिनकू बप्पा, बतावा, लिपस्टिक तो हमके ज्यादा जरूरत बाटे, कै ठे लै ली? दू ठे लै ली का, हमार मन कहत बा। अरे एक दू ठे लेके का करबो? एक लिपस्टिक तो तोहार एक दिन में खतम होत है। हम तो कहत बाटी पूरा बक्सवा ले ला। का डेली डेली तू दू चार चार दिन में दौड़े के पड़े? इतना हिम्मत ना रहि गयो बाबा, हमके तो और सब काम धंधा देखे के बाटे ना कि तुहें डेली दू दू दिन में लियाउब लिपस्टिक देवाउब, पूरा बक्सवा ले ला, जौन भी पैसा के होए। एक काम करा भैया, हमके जितना बॉक्स बा ना ई क्रीम पाउडर वाला पूरा के पूरा हमके तू दे दा। हाँ, सही कहत बाटे ना अखिल के दुद्दू, चार चार दिन में बार बार दौड़े। अरे ठीक बाटे भाभी जी, ठीक बा, ला ला पकड़ा, लइ जा, पूरा लइ जा। कै रुपया बा भैया पूरे के? पूरे के हुई बा 100, 150, 250 रुपया हुआ बा पूरे के। एक काम करा, 250 रुपया हुआ बा ना, तू खाते में लिख ला, हम तोहे एक महीना बाद देबै। चला ठीक बाटे, जात बाटे।